पंडित महाराज, पाँव लागी। खुश रहो भैया, भगवान भोलेनाथ सदा सुखी रखें। पंडित महाराज, बैठो। मुझे बैठने का टाइम नहीं है जजमान, अंतिम संस्कार करवाने जाना है। का बताओ हो पंडित महाराज, अंतिम संस्कार करवावे जात हो? हम तो सुना रहा कि मरे मनई का अंतिम संस्कार होत है, तू तो फिलहाल अभी जिंदा हो महाराज। नहीं जजमान, अपना अंतिम संस्कार नहीं करना है, दूसरे का अंतिम संस्कार करवाने जाना है। का पंडित महाराज, उनके खानदान में कोई नाहीं है जो उनका अंतिम संस्कार करवावे जाए के पड़त है? नहीं जजमान, उनके खानदान में सब कोई है, मुझे वहाँ मंत्र पढ़ना है। पंडित महाराज, हम जानत रहेन कि मंत्र स्कूले में पढ़ावा जात है, लेकिन वहाँ मरघटवा पर के मंत्र पढ़ावत है पंडित महाराज? शमशान में वहाँ कोई मंत्र पढ़ाता नहीं है। अपने तो कहत रहो पंडित महाराज कि हुआँ हम मंत्र पढ़े जाइत है। जजमान, जब वहाँ लाश को जलाते हैं तब हम मंत्र पढ़ते हैं। अच्छा पंडित महाराज, हम नाहीं जान पाएन। अच्छा, आओ बैठो आए, और कुछ हमहूँ पूछे के बताओ पंडित महाराज। तो हम कुर्सी लिहे आई थे फट से। हुआँ कहाँ लइके चले गयो पंडित महाराज? साइकिल स्टैंड नाहीं है। अरे, सब लगवाए लियो, जा बात परी। पंडित महाराज, अच्छा, आओ बैठो। जो भी कुछ पूछना है जजमान, जल्दी से पूछिए, क्योंकि मुझे बहुत देर हो रहा है, वहाँ लोग मेरा इंतजार कर रहे हैं। अच्छा, बैठो, बैठो। अच्छा पंडित महाराज, ये बताओ, अष्टमिया कौने तिथ का परी है? अष्टमी को ही तिथ कहा जाता है जजमान। वो तो हम जनता हन पंडित महाराज, लेकिन कौने तिथ का परी अष्टमिया, ई हम आपसनी पूछा चाहित है। अष्टमी को ही अष्टमी पड़ेगी जजमान, मैंने आपसे पहले ही तो बताया है, अष्टमी को ही तिथ कहते हैं जजमान। अब समझेन पंडित महाराज। अच्छा, ये बताओ पंडित महाराज, अब की भदई गंगा कब परी? आज तेरस है जजमान, कल चतुर्दशी है, परसों मंगलवार को भदई गंगा पड़ेगा जजमान। अच्छा पंडित महाराज, ये बताओ हमका कि मंगरवा कौने दिन का परत है? अब लगता है मुझे कि जजमान के ही भाषा में मुझे समझाना पड़ेगा। पंडित महाराज, का सोचत हो? कुछ नहीं जजमान, आज कौन सा दिन है? आज पंडित महाराज अतवार है। पंडित महाराज, पाए लागी। खुश रहो बच्चा, भगवान तुम्हें ठीक ठाक राखें। और कल कौन सा दिन है जजमान? काल तो पंडित महाराज सोमवार परी। अब परसों कौन सा दिन है जजमान? परसों पंडित महाराज, आज अतवार तो काल सोमवार और परो मंगर परी महाराज। मंगलवार को ही मंगलवार पड़ेगा जजमान। क्या जाते हो स्नान करने जजमान? हाँ पंडित महाराज, बहुत रोज से हम अमावस पुन्नवासी एको छोड़ा नाई है। अब की जौन बतावत हो महाराज कि मंगरवा का परी, तो मंगरवा का हमें एक ठोरे इमरजेंसी मा जाए के रहा महाराज, तो का नहनवा आगे पीछे न होइ पाई? आगे पीछे करना हमारे हाथ में नहीं है जजमान, ये नहीं हो सकता। काहे महाराज नहीं होइ सकत है? बियाह गवन तो आगे पीछे होइ जात है, ई काहे न होइ पाई? अमावस पूर्णिमासी आगे पीछे नहीं होता जजमान, किसने बताया आपको? तब तो हमार छूट जाई महाराज, हर चक्कर हम नहाए जात रहेन। कौनो उपाय करो महाराज। इसमें कोई उपाय नहीं है जजमान। तब कौन मेर पंडित हो महाराज? नाव तो बहुत बड़ा है, श्री श्री 108 शिरोमणि महाराज, एक दिन आगे पीछे नाहीं कइ सकत हो। जजमान, कितना भी बड़ा नाम का पंडित क्यों ना हो, पर विधि विधान को नहीं बदल सकता। जान गेन पंडित महाराज कि खाली कमाए खाए के धंधा बनाए हो तू सब कोई, और जानत कुछ नहीं हो। कुछ भी हो, पर हम लोग बिना बुलाए किसी के यहाँ नहीं जाते हैं। जिसकी जरूरत होती है, खुद हमें बुलाने आते हैं। ठीक है, हम चलते हैं, हमें बहुत देर हो रही है। अच्छा जाओ पंडित महाराज, पाँव लागी। जय जयकार हो, जय जयकार हो। हाँ भइया, होइहैं वह जो राम रचि राखा, को कर तर्क बढ़ावे शाखा। अगर आप लोगों को हमारी वीडियो पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। और आप लोग कमेंट करके हमें ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आप लोगों को कैसी लगी। ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटी जरूर बजाएं। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।